बड़ी मुलायम लागत है वो करेजा। और का जानत है? कौन क्रीम लगावत रे? कौने बदरा से कजरा चुरैलू, कौने फुलवा से खुशबू मनैलू ए धानी, कि जिया छछनावत छागल नथुनिया पागल कइले बा। जान दोस्तवा। हाँ, बोला। तो अगर हमार ऐसे साथ देत रहबे, ऐसे साथ देत रहबे ना, इतना माल पटा दे, इतना माल पटा दे, कुछ कहा ही ना है। का जो तोरे खातिर पटवाई दे। अरे यार, हम तोहरे साथे ही जाने। हाँ यार, तो साथे रहबे कर हमरे ऐसे की। अरे एकदम साथी। का बे? के चौकत है? ये वाह। ओ ये यार। तोर मलवा। बड़ा चुम्मा दे, ओ देवा सब, हाँ। नहीं, नहीं, गलती होई गई। का गलती होई बे? गलती होई गई। छोटवार है, छोटवार बन के रहा, बड़वार बने कोशिश करना, लाते मुँह का दे बहा। का करत रहे, का करत रहे? भैया, कुछ नहीं। का कुछ नहीं? वो हम देखत रहे ने। हाँ। हमरे तब याद आई। का याद आई? तोहार मलवा है। हाँ, तब जब हमार मलवा तो उसे चुम्मा दे लगे तुरंत। याद आई तो हम कहाँ बटोर ले ने। जान मार के जन लात मुँह का ना हक मुँह दे भाई तुरंत। नहीं, अब ऐसे ना हुई। हाँ, ऐसे ना हुई। यार, अभी भैया। हाँ। कौनो दिमाग लगाओ तो ना, ताकि हमारे मलवा से भेंट हो जाए यार। जब तो ओकर बियाह भव जानता है, ऐसे अर्थिंग से काम चलावत है राजा। हम का दिमाग लगाई यार, हम तो लड़किया ही। हम खुदे चाहता है तू हमार जुगाड़ कराई। अरे यार, आइडिया। हाँ, बतावा। चलता ही साड़ी पहन के ओकरे घरे। हैं? हाँ? चलते ही साड़ी पहन के ओकरे घरे, अगर ओकर आदमी पूछे, कह द्या कि हमार मौसी है। हाँ, एकदम। हाँ यार, का, चला आवा। जाने? हाँ। ऐसे कर हमारो जुगाड़ लगाई दे। सारा जुगाड़ लगा। तो सारे, ई ना तो हम साथ रहा का रे? नहीं भैया। नहीं भैया। छोटवारा छोटवार बन रहा, न चाँद मर गया वहाँ पे, हम जाने? हाँ। हम कहे, तोहे लगे सब उठाइए ही। सब ना, देखे सारे वहाँ पोल खोले, लात खाबे में वो छूट गया, आओ, चला। पोल ना खोलब जाने। गोविंदा, साड़ी पहने कला होत है। हाँ, हाँ। और एकदम तोहे पता ना तनी क्या हो, देखत है, इसे पहन के टांग दे या रेडी देखत है। हाँ, तब भैया। अब कैसे लागत है देखा? एकदम नंबर एक। अरे ले, एकदम नंबर की जाना भैया। हाँ। सब कुछ ठीक बे। काऊ? लेकिन देखा अपने आप बचाए रहे। अरे सारे मुँह में रहबे, चल सारे। हाँ, चल, चल। तब सारे पोल खोल दे तुरंत ही। हाँ। निकल आगा तो ही नहीं आई। का पिछवा झांकत है? एकदम नंबर एक लागत। ना? लेकिन जाने, हाँ। ओकर मन से धुए। हाँ। मेहरारू जान तोहरे ऊपर चढ़े लगी तब। चल सारे। अपने आप बचाए, हम भागब फिर। ई नौ बताई ना सारे। चल चुप कर। हाँ यार विवेक भाई। हाँ। कहाँ जात है? घरे। ई के है? भैया, ई ना, हमार मौसी है। हाँ, हम एकर मौसी है ही। यार विवेक भाई। हाँ भैया। मौसी तोहार रहीन। हाँ। मौसी तो हमरो लगे हैं। हाँ। यार, का बताई, माल तो एक नंबर है। बाबू सारे, मार भाई दूर हटा। तू उल्टा सीधा जिन बोले। काहे गरमाता है यार विवेक भाई? गरमाए वाली बातें तू कही देत है। अरे यार, मौसी तोहार रहीन, मौसी हमारा वहीन। बाटिन एकदम जनता ही है। अरे बेटवा, तू अपने मौसी कैसे कहबा? ए यार विवेक भाई, हाँ। मौसी तोहार रहीन यार, हम न देखब, तू न देखबे, मौसी देखबे करही। उल्टा सीधा जिन बोल ले, जाने? उल्टा सीधा ना बोलते हैं, लेकिन बचा ही नहीं पाऊंगा अपने मौसी, कितना जान ले है। चल बेटा, चल। चलो उल्टा सीधा करबे तो लातो खाबो। हाँ, चल, चल। हाँ, आवा। भैया ही। भैया। कब बे? चल, सारे कौन ना, चल, चल। तू जैसे नहीं मरबू। ई मेहरारू मनसेधू के हमरे घरा जात बा, कौनो रिश्तेदार तो हमार न होए। चली देखी त, होए वाला बात है, देख लेके आई। जल्दी जल्दी आवा। का भैया, भैया करता है साहब? चलो चुप मार के। छाती चलता है। छाती पर लहाना ही बैठी, चुप मार के। छाता पर फेंक दे ही सारी। अरे वो देख ना कोयर बालत रहन जानू। अरे चुप रहा तू, देखे तब कोयर बालत रहन, देख ना पान हमका वो। जान ले, देख ले भगवती लूटना फिर वही निर्गतई बा हमार तोहारी हो जान। चोरी ने देखे मोहने सारो बा इसे। जब ये देख ले एकर पति होगा, इन्ने दुन्नू निर्गत हमार का हाल होई? उहई बात होइ जाए, आटा के साथे घुन पिसाई रे, बाप रे। तो बिना हमारे एकदम मने लागत रहा। मने लागत तबो नहीं देखाता एको घंटा। देखा कि यहाँ कैसे भेष बनाए का आई साड़ी उड़ी पहिर के। करे क्या? चुप रहा। का जानू, दहिजरा के नाती इसको छोड़बा ही नहीं करते, को मिनट के लिए ना छोड़ते, को सेकंड के लिए ना छोड़त। वही खातिर नया नया भेष बनाए के देखत हो ससुर, ओ का उनका बाप ना पहचान सकते। आए न चपबो करे खातिर सी हो। कहाँ डरात है, कहाँ उनका ससुर खम? जानू करे के? इतना दिन बाद एक चुम्मा चुम्मा दे दे तूने। चुप रहा। अरे, दे दे तू। दे दे तू। अब वहाँ देख लेही ना, दे दे तू, दे दे तू। देख लेही, बड़ी देख लेही आज ससुरो। का उखाड़ लेही, देख लेही। बाटे, हमार मौसम गड़बड़ा दे। का कहेगा? नी बाटे न तोहरे कुछ दिमाग उमाग अरे बा। चेला चपाड़ू, हम नीचे कहे लिया जाए, छोड़ लड़के की। देखा का करत बे? ये ससुर मरही, हम भाग लीबे। देखा, देखा, अकेला ही सार जुट गयो अभी। ये उलिया घर में बिना जान पहचान का समझ ना चाहती, कौन रिश्तेदार है यार? का हो? का कहत हो? के आई? हमारे सखी हैं। हाँ, हाँ, बचपन सखी है इनकर। ये तोर खसी है रे? खसी ना, सखी है। हमार मौसी है, मौसी जाना। हमार मौसी है। तू के है बचवा? नहीं जानते? हम इनकर बेटवा लागी। केस बेटवा, केस मौसी, हम समझ में आवत ना है करे। ये तो कबहू ना आवत, ये कहाँ से आई गई? ये हमार बचपन के सखी हईन, सथवा पढ़त रहीन हमरे। हाँ, हाँ, हाँ। अरे, और कबहू ना बताओ, मैं सखी हईन। बताए ना रहे, भूल गए होबा। भूल गई होबा तू खुदे। तू कहाँ की हो? हम बहुत दूर की ही यही। ए, दूर माने? हाँ, हाँ, बहुत दूर, जितना तू सोच नहीं सकते। तो कबहू बताए ना रही कि हमारे सखी बा। ए, किच्चो सरवा पता नहीं कहाँ से घेर रहा है, ले रुआ है। ए भाई, हाँ। अपने मौसी के चाय पिया आओ जा। हाँ, चला। भैया, जा। मौसी पिया आओ। चाय बे नहीं मरा। चाय पिया आओ जा। पानी पियाओ इनका। हाँ, पिया है निचो, हमके ऊपर तनी दिखाई दी, घर और बनवाए छत उत। हाँ। घर देखे आए हैं ना? घर देखे मिले जुले आए हैं, कब हम ना आए रे घर में? यहाँ नाते आई। चला, चला। जा पानी, चाय पी तब आया। समझ में आवत ना आए ने। बैठे जाए, कुछ बनाए दी, खाए वाले जिता। हाँ, हाँ, हाँ। भले जने, बैठा जो। बड़ा सरवा शक करत यार इते। शक ना करे, इतनी निंग मेहरारू शक ना करे। आई। नाते तोहका पटाए बियाह भवा तबो तक ना तोहे छोड़े अबे तक हम। बड़ा आई है। बड़ा आई है। देखत या कैसे चला है तोहरे ससुरे यहाँ। जान ले, अजगरे के मुँहे मुँह डाए, जान ले। कुल बात छोड़ा, इतने दिन बाद आई, एक चुम्मा सुम्मा दे, और सब काम बाद में होए। चुम्मा लेही दही जरूर। अरे, दे दे तू, न तो मार गाँड़ फाटत बाटे, आज दिक्कत हो जाए वहाँ। आवे तो जौन होए, होए, दुनो जने भाग चला। अरे, भाग चलबू, हमारे बाबू रह दे हैं वहाँ। देखत गया। ए, देखा हो, आइ गेन मिलाई, हम छूट जाई, इनकर बाबू इनकर रखबे न करी। अरे, समझ में आवत ना, इनकी कहानी अब ले बताए, कबो बताए ना, हमें सहेली बा, बा कि चोरी है, इनन का? हाँ। ऐसे करते ही खड़ा रहते नहीं? हाँ। चल, तेरा उलझ के, हाँ। हम जाई, चाहिए पहले पैसे से लेते, पैसे लेना आई है। जा, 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 हम नीचे आही। हाँ, जा, चल, नीचे, जा, चल, जा। चल, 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 चल। अगर सर शंका कइल ही बा, भागी नहीं तुम, पिसाए झूठाई। कैसे छूट जाबू? ई मारे चोरी से देखत ना ये हो। चोरी से आई है, बड़ा आगे अरे है। करे जा, फिर बात छोड़ देती हूँ। ओहो, तने पात यहाँ हमार सखी है। ई भोसड़ी वाला बंटिया रे, ये सारे तोका बताई थे। बड़ी मुलायम लागत है वो करे। और का जानत है? कौन क्रीम लगावत? अरे! No, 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 no. अरे, हमें क्या छुआ था झूठ है? ये भैया। अरे, मौसी। सखी नहीं। अरे, रहो क्या मार के? सखी। कहाँ डांटत है बेचारी ये का तई सखी? हाँ। नहीं, मुहाना दिखावा। अरे, दादा। देखा, आज रच के। नजरिया अच्छी बहुत ज्यादा। तू बाहर बैठे, तोहार सखी है ना? हमारे अब तुझसे बतियन से जाते। हे भैया, चली। अरे, जाए कम से कम लड़का रोवत होए। आई हिन बड़े दिन तो सखी, एक पेट के खातिर व्यवहार करी ना, एक गए बात कही कि सखी के कह रहे कुछ हमका नहीं, नहीं, जाए खातिर व्यवहार नहीं, नहीं, अब आई हो तो काग बीता दई तो ना। नहीं, अरे, ओढ़ना कपड़ा। अच्छा, ओढ़ना कपड़ा। ओढ़ना कपड़ा हम न लेबे, हम जाए, हम जाते ही। सखी, तोहरे हाथों बड़ा कड़ा लागत बा। अरे, वो मतलब मालिक सखी, यहाँ तू। अरे, के रे? के रे? रुक, जो तो बताई पहले कने हमारी कोई। सखी? क्या है भैया? कितना जाए दी? अरे, क्या है? क्या है भैया? कितना? मरगा बन सारे। मरगा बन। मरगा बन सारे। मरगा बन। ए, भाई, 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 भाई। मरगा बन। अरे, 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 मरगा बन। बताओ। हाँ। तो बतलाते ही रहे कि और कुछ? कुछ ना भाई, ये बतियात रहे, बस कुछ ना, बिद्या की माई मार। इतना मन पे सारे। अरे भाई। अबे, थूक चाट। अरे भाई, इतना निरगत जिन करा भाई। अरे! कान धो बैठ सारे, कान धो बैठ। नहीं आओ बाजू बात। नहीं आओ बाजू बात। हे, क्या सारे? नहीं आओ। नहीं, आय, आय, आय। अरे, मारा तो है। हट से, तो चल। ए सारे, बात हूँ। भाग। अरे! आज बाद एक बार तेरी ये सरऊ। आज के बाद मेहरारू पे भरोसा ना करे। बतावा ले सार साड़ी पहिर के आई बाटे, कुकर्म करे। चुप ये सारे रह गया, ना बताए तोका संझा के।